हमार भौजी बहुत नीक ही, हमार भौजी बहुत नीक ही, हमार भौजी बहुत प्रेम से रहती, हमार भौजी बहुत सुग्घर मुग्घर ही। भौजी ये टोला मोहल्ला में ना आए कोई भौजी है मेरे के, जितना नीक हमार भौजी है। हाँ, सबे कहे तो कहा करे, हमरे घर भौजी की एके नीक ही, अपने भौजी सुनो, तुम्हें फुसलाओ ना नीक भौजी, सुंदर भौजी। तू चुपचाप बस्ता उठा लो, स्कूलिया चला जाओ बस। नाहीं भौजी, ना जाए। जाओ, जाओ, नाहीं नाहीं भौजी, स्कूल जाओ, स्कूल जाओ, स्कूल जाओ। नाहीं, हमार प्यारी भौजी, हमार प्यारी प्यारी भौजी है, हमार प्यारी प्यारी सुनो, बताइए। सुनो, सुनो बाबू, सुनो। हाँ। चले जाओ स्कूल कहीं, हाँ? हाँ। और तब आयो, तब फिर खेलो कूदो। भाई, 4-5 दिन का नाहीं जाना है, मारिहैं अम्मा, हम ना जा पाए। के मारी, के मारी, के मारी? मास्टर मारिहैं, बहन जी मारिहैं, सबे कोई ना मारी, कोई ना मारी। सुनो, सुनो, हमार बात, हमार बात सुनो। मार भौजी। सुनो, मारी कोई ना स्कूल में, मार कोई ना, लड़कन का मारत कोई ना है, फुसलावत है, खेलावत है, कुदावत है, नीक नीक खिलौना रहत है, मार गरियावत क्या है? अच्छा, चुप, चुप। आओ सुनो बताई, सुनो, सुनो, आओ सुनो, आओ सुनो, सुनो बताई, सुनो। हमार बात सुनो। देखो, जब तू पढ़ लिख लिया हो ना, तब तू बड़े बड़े गाड़ी में चली हो, कौनो लायक होइ जाई हो, तोरे आगे पीछे मनई तनई रही है, नीक नीक गाड़ी घोड़ा तोरे रही, गाड़ी घोड़ा में बैठ बैठ नवा नवा में चली हो। ऐ साइकिल वाइकिल जब टुटही टुटही लेके चलत है, तहार बड़के भैया लेके चलत है, तो ई सब ना रही, बढ़िया बढ़िया गाड़ी में तू बैठी के घूमी हो। तो मास्टर मोरे पढ़े लिखे है तो काहे में टुटही साइकिल लेके चलत है? हमें फुसलावे नहीं आए। मैं फुसलावे ना मैं, हाँ, हाँ। मास्टर पढ़े लिखे आए, मैं टुटही टुटही लेके लाओ ना, वो कहीं लगे नहीं है। हमें समझ के आवत समय। चलो। सुनो, मैं सुनो। काहे गाड़ी पे आवत है? जाओ बेवकूफ। अरे उनके कहूँ पैसा ना है, उनके नाई शौक है, नाई खरीदत है। नाई, हम ना जाए भौजी, हम ना जाए, हमार प्यारी भौजी, हमार प्यारी भौजी, ना जाए भौजी, ना जाए कहूँ भौजी। पैसा ना है उनके, अब कमात है, सरकारी नौकरी करत है, थकिया पावत है, लेकिन नाई लिया तो नाई शौकवा है, नाई। इनके मास्टर भाई साइकिल से आवत है, तब्बो नौकरी पाए, तब्बो, हाँ? अच्छा, चलो, कोई। अच्छा, सुनो। ना रोए बनते हैं तो भाई लगा फोन मिलाई? नहीं, नहीं, ना मिलावा जी, ना मिलावा। मने भाई कह कह गए हैं, जस जस गए हैं, तब तक कह कह गए हैं कि हमरे भाई का पढ़ाई पठायो जरूर। हमरे अगर ना राख्यो, जस हम अनपढ़ रह गए, तस हमरे भाई का ना राख्यो। अब तू पढ़ते नहीं हो। चलो, तू बताया आते, चलो, स्कूल जाओ। तो अब सुनो, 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 तोहार टायर वहाँ छपरा पर नीक से धइ देने पिछुआरे। टायर और डंडी उठाई छपरा पर धइ दिया ना, आयो तो खेलियो। ना जाए बस वहाँ, बस वहाँ ही तू रो। ना जाए बाबूजी। बस तू वहाँ रोवत हो कि वहाँ टायरा गुरुजी चलावे दिया, यहाँ टायरवा सारा दिन लिहा डंडी फट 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 मारे रहत हो। चल, चलो, चलो, हम तुमको तैयार करी, चलो। तुका तैयार कइ दी और जाओ। उंगलियां, उंगलियां निकाल लियो। अब मारे गरियाई गिरान तुम आए, वखरा खंगो बावत हो। यही कुल का करके नहीं आता। यही कुल करके स्कूल में जाओ। वहाँ नहीं प्यारी बाबूजी हैं, जाओ। हाँ, जाओ, नहीं प्यारी है। तो हम पढ़ाई, पढ़ाई तो हम प्यारी नहीं है। ला, लगाई दे। बराबर है, झाड़ती है। ला लगा दी, नहीं तो हमार नजरियाए गया है सब। स्कूलिया में यहाँ तोहरे इतना नीक लड़किया कौन आया था? बहिन जी और मास्टर सब नजरियाए गए हैं, कहीं लड़कवा कितना नीक है। अब अटिया भेजे ना, खवाए पे। मतलब, हालत है। वाह, फिर तो वो। कितना नीक। नीक। अब कहिहैं, अब भाई देखा, हुआँ जइहा तब बहिन जी और मास्टर, गुरु जी सब कहिहैं कि आज बहुत सफाई से लइका आवा है पढ़े। आए? जाओ पढ़ो लिखो। बस्ता में है सब सामान ना? हाँ? कुछ निकाल बाहर तो नहीं है यहाँ बाहर। वो लड़किया सब हल्ला मचाए हैं कि चलो, वहाँ गोहरावत है लड़किया सब। तू यहाँ झउआ कर मुँह बावन बाझा हो। ये झउआ कर मुँह बावन बाझा है ये। हई तो सब कुछ ना हेरुआयो, हम तो जानी कुछ हेरुआए आयो। 10 ठो कलम लै लै दी थे, दिन भर हेरुआवत हो तू। और खाना एकर धोई लिया तो खाई लियो वहाँ। वहाँ नीक नीक खाए बनत है स्कूले में, यहाँ बहन जी लोग बनवावत ही, खवावत ही। सरकार देत है खाए लड़कन के यहाँ कि हुआँ बनवाओ, खवाओ। आ तू मुँह झउआ खत बावत हो, हम ना जाबे, हम ना जाबे। नालायक के। है तो सब सामानवा। हम जानी कुछ हेरवाए बा आया यो। या पेना धरे दिखे कुछ नहीं। अब शांति हो, चुपाओ। सुनो, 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 शांति हो। अब्बे तो रोते जइहो, त अब्बे टोलवा से हँसिहैं, कहिहैं उनके लड़का रोते जात है। हाँ। हम रिसिया जा बोला, मैं तुमसे बता, अब लगाई फोनवा। तो चुप हो, चुप हो, लगाई। लगाई। हम लगाई, पापा जोर से बताई दे तोरे भैया से, हम मैं ज्यादा अकतई हो तो। वो हमसे का कह के गया रहा कि एको दिन नागा ना होए पावे स्कूल, रोज पठाए वक्का। और यार रोजे रोज, रोजे रोज नागा का करिए? देखो थरी बढ़िया ना थई जायो। तका थरी बढ़िया गई है। उल्टा पुल्टा टांगत हो। बाबू, चुपाई जा, रो ना, नहीं टोला मोहल्ला सब अपने अपने लड़कन का तैयार कइ के काजर अनखा लगाए के सब लड़के वहाँ हल्ला मचाए खड़ा है, तो वजह से गोहरावत है तुमका। यहाँ कहा थे भौजी कहाँ गए, कहाँ गए? आ हम कहते अच्छा रुक जाओ, हम तैयार करी थे। अब तो तैयार होते होते इतना देर होइगा है। तो भौजी एक चीज दे दो। का दे दी? पर पैसा हुआ, पैसा बिल्कुल स्कूल पैसा लेके ना दिया भाई हम। देखो ऐसा है कि खायो पियो और थरिया धई दिहन है, जब हुआँ खाए बनी और गोहरइहैं भंडारिन चाची कि चलो खाए खा तो सका धोए धाए निरमा लै लियो हुआँ सफाई से खायो, थरिया में निरमा लै लियो, मांग लियो चाची से, और तो थरिया खूब साफ धोए के है, डब्बा निरमा मांज के है, तब पानी वानी पियो। वही चुम्मा दे दो। चुम्मा? हाँ। सबका भौजी दिया थी, हमारे भौजी ना दिया थी। हाँ। तो लड़िया कहा थी अपने भौजी चुम्मा लेके तो आई था ना। हाँ, हाँ, हमारे भौजी चुम्मा नहीं देती हमें। हाँ, हाँ। भौजी नहीं दे।